ए गुडुआ। का बाबू? अरे कुछ पैसा ऐसा रखे है, देते तोरे ससुरारी जाइत। नाहीं बाबू, 1 रुपया रहल, वो झगड़ुआ हमरे में से चोरा लेले, झोला में से। अरे ससुर का नाती, तोरे ससुरारी जात रहे, बड़ा दिन होइ गेल, ले बच्ची समधिनी से भेंट करे। ला बाबू, 1 रुपया रखले ही ला, गेहूं बेचले रहे ना, वही के पैसा रखले ही ला। का रे, घरवा गेहुआ तू बेच के हमके देत है? तब त कहत ही एक बोरिया गेहुआ भयल त का भयल? नाहीं बाबू, हम खेते में से बीने रहे। लेकिन बच्ची, घरों के गेहुआ देखत ही ला चोरी भयल हव। नाहीं बाबू, विद्या माई कसम, हम ना चोराए हई। ठीक हो बच्ची, हम जात ही ला ससुरारी तोरे, ठीक हो? ठीक है बाबू, जा। अरे सरवा नहीं तो रे, हम देखे बतिया भुलाए गए बाबू से कहा बदे कि हमरे मेहररुओ का हाल चाल ले ले आया। हमहू केतना पगलेठा हई, देखी नहीं तो बाबू दूरे निकल जइहैं।